तुनक तुनक तुन तुन्ना, सासुर है मेरे भुन्ना, देख के मन मेरा डोले कि कर दूँ इसका खुन्ना। सुन बबुआ मोरे, सुन लड़िका मोरे, थोड़ा जीन लेने दे। है तुनक तुनक तुन तुन्ना, बहू करे उछिन्ना। है तुनक तुनक तुन तुन्ना, बहू करे उछिन्ना। ए सखी, ई तहार भइया भौजी हुए का? हाँ हो सखी, ई तो हमार भइये भौजी हुए, लेकिन कहाँ यहरिया घूमत है? थोड़ा और आगे चलि के सुनी तो, देखी का बतुआत है। मलकिन, पिक्चर अच्छा रहा ना? बहुत अच्छा रहा जी पिक्चर। पिक्चर? ई पिक्चर देखे गए रहिन हमार छोटका भइया भौजी। चलो मलकिन, पहले तुहें कॉफी पियाई दी, फिर एकरे बाद में यहाँ शॉपिंग कराई दी। का पता अब कभो घर से निकरे के मिलत है कि नहीं निकरे के मिलत है। आज मौका मिला है तो अच्छे से घुमाई टहराई देई। अच्छा, तो ई बात ही है। अम्मा से तोहरे सब तो पूछ के आए नहीं हो पिक्चर देखे, और अगर अम्मा से पूछ के आए होते हो तो अम्मा तोहरे सबका आवे न देती। तो चलो टेंशन न लियो, चलि के अब्बे अम्मा के कान भरित है हम। चलो जल्दी जल्दी, अब सीधा चलि के घर ही रुका जाए अपने सब। हाँ सखी चलो। अब चली मलकिन घरे? हाँ चलो। लियो सासू अम्मा, चहिया बन गए बाय, पी लियो। बनवाए ही तो पियब नहीं का? हे अम्मा हे। आई गई बिटिया अपने सखियों का लइके। हे अम्मा, ई बताओ, छोटका भइया भौजी कहाँ है? तार भौजी जौन है ई, उनके कमर पिरात है, लढ़िया ढकेलत है ना, यही नाता कमरिया उनके पिरात है, तो तार भइया लइके गए हैं दवाखाना। दवाखाना नहीं गए हैं अम्मा, तुहे उल्लू बनाई के गए हैं। कैसे उल्लू रे बिटिया? दोनों परानी तुहे उल्लू बनाई के गए हैं, दवाखाना नहीं गए हैं, पिक्चर देखे पिक्चर, शॉपिंग करे, कॉफी पिए अम्मा। अरे दादा रे दादा, चुगलखोरनिया भतार काटी कहिया कैसे पता चलि गए कि पिक्चर देखे गए हिन, दवाखाना नहीं गए हिन। ई का कहत हो बिटिया? दोनों परानी शॉपिंग करे गए हिन, पिक्चर देखे, कॉफी पिए? ए अम्मा, हम अपने दोनों आँखी देखी के दोनों जने कहिया आई थई। पिक्चर देखे गए हिन, कॉफी पिए गए हिन, शॉपिंग करे गए हिन। अब भइया कहा थई, चलो डार्लिंग, तुहई शॉपिंग भी कराए दी। का पता अब घर से कब निकरे के मिलत है, कब नहीं निकरे के मिलत है। इनके दोनों परानी के जुर्रत कैसे होई गए, बिना हमसे पूछे पछोरे घर से कदम निकारे कहिया? इहे जौन घुघुटहिया भतार काटी बाई, इहे हमरे बेटउआ कहिया चढ़ाए बजाई के लइके गए हुए भतार काटी। आवे दियो, आवे दियो, बताई थे भतार काटो के हम। हे अम्मा, हम आई गएन। हट तो हमरे अगवा से, तनिका हरिया सरको तो। देखो ई, केतना वर्ष से कहते हे अम्मा आई गे, धूप अच्छत लेके इनके आरती उतारी, चंदना हो, चश्मा हो, टोपिया हो, दहिजरू पूत के। देखो ई, कौने दवाखाना में गए रहे अपने मेहरी का लेके नास काटो? जहाँ लेके गए रहेन, वह डॉक्टरवे नहीं आए रहे, दवाखानवे बंद रहा, तो दूसरे जगह लेके गए रहेन, तो हुआँ देखाइन सुनाइन, ठीक ठाक है, कोनो टेंशन के बात ही नहीं है, 3 दिन के बाद फिर बोलाए बा। 3 दिन के बाद जाए के फिर प्लान बनावत हो, हमें चूतिया बनाई के अपने मेहरी कहिया पिक्चर देखावे कहिया। अरे दैया रे दैया, ई बुढ़िया टोढ़िया कहिया कैसे पता चलि गए? अरे अम्मा, ई का कहत हू? पिक्चर? ई पिक्चर देखावे के गए रहा? ऊ तमाचा मारब के बा उल्टी जाबो टपिया हऊ। हमरे पेट के बच्चा तू हमें ही कहिया चूतिया बनावत हो। गए रहो मेहरारू कहिया अपने पिक्चर देखावे दवाखाना के बहाना, और उल्टा हमें ही कहिया चूतिया बनावत हो तो। ई जौन घुघुटहिया भौजैया बाय ना हमार नकछड़ी ना, इहे हमरे भइया कहिया सिखाए भराई के कहिस वे लई चलो हमें पिक्चर देखावे। तब्बे ई टपिया भइवा हमारे लइके गए है। नहीं एकर इतना हिम्मत नहीं रहा अपने मेहरारू कहिया पिक्चर देखावे कहिया। जरू के गुलाम भए है टपिया हऊ, मेहरी के गुलाम होई गए है। आ जौन मेहरी कहे वह करी है। ए अम्मा, इनके गलती नहीं बा, ये तो नहीं जात रही पिक्चर देखे, हम ही जबरदस्ती इन्हें कहि के लेके गए नहीं पिक्चर देखावे कहिया। सथवा तो तहार दी, झूठ तो बोली, कही हे सासू अम्मा करिहैया हमार बहुत जोर पिरात बा, टूटत बा, जाई दवाखाना दवाई ले आई, पिक्चर देखे के बहाना, दरिद्र बिटिया भतार काटो घुघुटहियो, तो इतना झूठ बोले रहा, इतना नौटंकी करे के रहा, तो कहूँ चली जाते पिक्चर उच्चर में हिया, वहीं शूटिंग करते, वहीं रहते, घुघुटहियो भतार काटो। दलिद्दर घर के बिटिया भतार काटो बेईमाने के बिटिया, अपने घरे पेट भर अन्न सुतारे नहीं खाए पात रही, खेते खेते काट निरावत इनके गोड़ खियाए जात रहा, गोड़े चप्पल नहीं सोझे इनके अटत रहा। हमरे घरे आई खाए खाए 14 चाँड़ बनी बाटी, अपने मन के पिक्चर देखे जात ही, तो ये सब गलती किहे हो तो एकर सजा तो भोगबे करबो। बिना ई हमरे के घर में पत्ता नहीं हिलत, और तोरे सब के इतनी बड़ी हिम्मत होई गए कि चला गया पिक्चर देखे। कौनो इतना कड़ा सजा दियो अम्मा कि ये सब जिंदगी भर सोचें, कभो गलती करे से पहिले ई 100 दाईं सोचें कि अगर दोबारा गलती करब तो यह सजा पाइब हम। ई नंदिया भतार काटी जौन बाय ना, आगी में घी हमरे और डारत है। लेकिन ई चिंता न करो, जिंदगी भर तू नैहरवे नाई रहबू कि जिंदगी भर नैहरवे रहबू। 4 साल बाद ही तोहरो बियाह हुए, तुहूँ भतारे खिया जाबू। जब सास ससुर देवराना जेठाना नंद के छार बोली फटकार गारी मार पइबू ना, तब तुहें याद आए कि भल नैहरवा में ही हम तपत रहेन भौजैया के, आज उहे हमरे ऊपर परत बाय। तोरे सब गलती किहे हो तो गलती का सजा मिले, और तोरे सबके गलती का सजा यह है कि ना तोरे सब साथे खाबो, ना साथे वल्लबो, ना साथे बैठबो, दूरी दूरी रहबो। एक महीना तक बोल चाल कौनो चीज के नाई है, ना एक दूसरे का ताके क है। सासू अम्मा, ई कौन मेर गलती का सजा देत हू? यह कौनो गलती का सजा हुए? अभी इनके सबके नया नया शादी भय है, एको महीना नाई भय, और एक महीना तक एक दूसरे बिना कैसे रहिए? न साथे खाए का, न साथे पिए का, न बैठे का, न बोले का, न बतुआए का। ई गलती का सजा कौनो थोड़ा होत है? ए सासू अम्मा, गलती का सजा देही क है तो कौनो दूसरे दे दियो, लेकिन इतना कड़ा सजा न दियो कि एक्के घर ही महिया रही का, एक्के छत के नीचे, और इतना कड़ा सजा देती। झूठे इतना बवाल किहे हो बूढ़ा टूढ़ा, केउ दूसरे के साथे पिक्चर देखे थोड़ो गए रही, अपने परिवार के साथे गए रही, अपने परिवार के साथे दुनिया जात है। तोहरे दोनों जने के गलती का सजा मिलके रहे, और जौन गलती का सजा देहे हैं, वह गलती के सजा के तुहे सबका आज्ञा का पालन करे के है एक महीना तक। तू यहर तू वहर, न बोल चाल, खाना पीना, ओलना बैठना, सब कुछ तोहरे दोनों परानी के एक महीना तक बंद। मटका हो, जौन तुहे करे के है, तौन जाए के तू आपन काम धंधा करो। तो हमरे बीचे में ही ज्यादा टुपर टुपर बोले के जरूरत नहीं है तुहे। बैग लेके खड़ी हो, का टुकुर टुकुर हमार मुँह देखत हो? जा आपन काम धंधा करो कि फिर जाबे हो पिक्चर देखे? तोरे दादा खिया भेज देई कि तुहे पिक्चर देखे भेजी? कहाँ तुहे भेजी घुघुटहियो? बताओ ई। हो झगड़ालू बहिनिया तोहार बतावा पिया कैसे रही, हो झगड़ालू बहिनिया तोहार बतावा पिया कैसे रही। गौआ मा घूमी घूमी करे बुराई, गौआ मा घूमी घूमी करे बुराई। तिउराइन बहू रही हमसे बतावती, अरे अपना पटइहैं सियार बतावा पिया कैसे रही। हो झगड़ालू बहिनिया तोहार बतावा पिया कैसे रही। गौआ मा घूमी घूमी करे शिकायत, गौआ मा घूमी घूमी करे शिकायत। सुकलाइन बहू रही हमसे बतावती, अरे अपना पटइहैं छे छे गो यार बतावा पिया कैसे रही। हो झगड़ालू बहिनिया तोहार बतावा पिया कैसे रही। बोले चूड़िया, बोले कंगना, हाय मैं हो गई तेरी संजना, तेरे बिन दिल नहीं लगता, मैं भी मर जावां, ले जा, ले जा, हाँ दिल ले जा, ले जा। बस चलो, एक वीडियो बनाई के पोस्ट कइ दिहन, दुइ तीन ठो और बनाई के पोस्ट कइ दी, होइ जाए बढ़िया आराम से। ऐसे रोज वीडियो बनाए बनाई के हम पोस्ट करबई तो एक दिन हमहू वायरल होइ जाब, वायरल। चिपरी अस मुँह बनाई गई, बस खाली है रीलिये बनावत ही वीडियो। अच्छा बुढ़ंचो हमार है ई भतार काटो नहीं के, उन्हें ई कुल नाई देखाती कि बिटिया हमार के कौनो चीज का सहूर नाई है कि कामो बूत करे सिखाई। बस खाली खाए और घूमे, ये वीडियो बनाए बनाए रील पोस्ट करे बस। का करी छोटका, ई कुल देखि कई रिसिये हमरे बहुत लागत है, लेकिन का करी, अपने आप का बहुत कंट्रोल केहे है हम। का करा जाए बड़की जिज्जी, जब अपने सबके बस मा कुछ हइये नाई है, ये घर मा वही बुढ़ंचौ का चलत है। बुढ़ंचौ नाई चाहती जब हमार बिटिया कौनो चीज के गुण सहूर सीख लियई। आखिर मा दुई दू भौजाई बाटे नी, कौनो चीज के इनके सहूर नाई है। उठे बैठे, खाए पिए, बोले चाले कहीं आई, खाना पीना बनावे कहीं, हर चीज के अपने सब गुण ढंग सिखाए दीन जात। बिहान का बियाह गौन होत अपने घरे जाती, कौनो चीज के इन्हें दुख तकलीफ ना होत, इनके सास नंद इन्हें ताना बोली ना मारी पावत। लेकिन का करा जाए, जब बुढ़ंचे नहीं चाहती तो अपने सब का कह सका जात है। हाँ, पोस्ट कइ दिहन, लव खटिया खड़ी होई के एक ठो और बनाई के बढ़िया से पोस्ट कइ दी। आंगन में सैया स्विमिंग पूल बनवैहा, संगे संग नहावा चाहे खूब मजा अइहा। अही रे मोरी मैया रे मैया, दादा रे दादा, ई भतार काटी जौन फुहर पातर गाना डारत बा वीडियो महिया। चमेली बिटिया। अब्बे सुनिहैं तोहर चमेली बिटिया। अंगने में सैया स्विमिंग पूल बनवैहा, संगे संग नहावल जाई, खूब मजा लेहा। अरे ए चमेली बिटिया, अरे गिरी जाबू, ई का करत ही खटिया पर चढ़ि के? ओहो my mother, disturb कर दिया आपने। इतना बढ़िया रील बनावत रहेन, गिर जाबू, गिर जाबू कह दिहु। गिरब उरब नाई, उ तो बढ़िया से हम रिकॉर्ड करत रहेन, रिकॉर्ड। तो का करत रहो बिटिया तू? हो अम्मा, रील बनावत रहेन, रील। अपने ऊपर डार के एक दिन वायरल होइ जाबी, तो जौने रास्ता तू निकरबो ई, वहरुअर तोहर नाव हुए नाव, कि देखो ई, वह चमेली के अम्मा जात ही, जहिया हमार वीडियो वायरल होइ जाए। अम्मा हो, हम्मा ऐसे वैसे ना जानो, हमरे अंदर बहुत टैलेंट है, टैलेंट। अरे हाँ बच्ची, हमरे तो बिटिया हो तू, हमरे अंदर बहुत टैलेंट है। आखिर हमरे अंदर के टैलेंटवा तोहरे अंदर तो जाए। बनाओ बिटिया बनाओ, एक दिन तो ई बहुत आगे बढ़बू, बहुत आगे। बनाए रहो, बनाओ, गाओ बच्ची गाओ। हाँ अम्मा, बनाएन तीन चार वीडियो, आज डार दिहन, फिर बिहान बनाइब। ए बच्ची, हमार मुड़वा बहुत खजुआत रहा, तनका हमार मुड़वा हेरी देतू, देखतू जुआ मुआ तो नहीं परा है। हे अम्मा, तोरे दुइ दुइ ठो पतुआ हई, वही अपने पतुआ से जुआ हुआ हेराई लियो, हम जुआ हुआ ना हेरब। हे नंदरानी, देखा हम का बनावे जाइत हई, खीर। तो आओ देख लियो कैसे बनाइत है, जौने सीख लियो बनावे। ए अम्मा, देखा बड़की भौजी के, का कहती बड़की भौजी कि हम खीर बनावे जाइत हई, चलो आओ खीर बनवाई लियो, सीख लियो। ए साफ साफ ही नाई कहती कि आओ बनवाई लियो, हमें एक ठो नौकरानी चाही। अभी हमें नौकरानी बनावा चाहत ही अम्मा। ए ननद रानी, ई का तू कहत हेउ? तुहे मढ़वाई थोड़ो हई, न तुहे नौकरानी समझित हई। अरे, ई तो हम कहन है कि हम बनावे जाइत ही, चलो देख लियो, जौने सीख लियो, तोहरो बनावे आई जाए। बिहान का बियाह गौन हुए, तो जाओ अपने घरे जौने बनाओ। ए मोटका भैंसिया हथियो, तू के हुआ तू हमरे बिटिया कहीं अढ़वावे वाली? हमारी बिटिया चाहे करे चाहे ना करे, तोरे सबसे नाई मतलब बा। तोरे सब जनी पहले अपना बनावे सीख लियो। हमार कहे के ई मतलब है सासू अम्मा कि आज बनावे कहिया सीख लिहे अपने नैहरे महिया हई, बिहान का बियाह गौन होए तो वह जइहे बनावे तो इन्हें पड़बे करे, जब आवत रहे तब तो बनइहे। तोहरे सब जनी के कहे का मतलब है? का अपने बिटिया के सहूर नहीं सिखाए है हम? हमरे बिटिया के सब सहूर आवत है। हमरे बिटिया का तोरे सब जनी सिखावे के कोशिश ना करो, नहीं है ई ना चिमचवा गरमाई के तोरे सब जनी के ई राखी लगाए के जिभिया पकड़ के खींच लेब। हमरे बिटिया के सब चीज के गुण ढंग है, खाना बनावे, बोले चाले, हमरे बिटिया के सब कुछ आवत है। हमरे बिटिया का सिखावे के कौनो जरूरत नहीं है। तोहरे सब जनी सीखो, बेईमानो के बिटिये। इन्हें सब जनी का जतरे न बोलो, जतरे न बोलो, वतरे इनके सब जनी मूड़ब चढ़ी चली आवत ही। जान परत है हमरे कौनो चीज बनावे के सहूर नाई बाटे। रजवारे घर के सब जनी हुए। जान परत है इनके सब जनी लढ़िया ढकेलत ही। घर के काम इन्हें दोनों जनी का नाई वरत। अब हमहू लपटियाई तब घर के काम हुए। बेईमानवा के बिटिये। हाँ बच्ची, इन्हें सब जनी कहिया नौकरानी चाही, रजवारे घर के हुए इनके सब जनी। अब हमारी बिटिया चले काम करे, ये बेईमानो के बिटिया बैठ के आराम करे। आई है भतार काटा लोग बैठ बैठ खाए खाई है पगुराए का 14 चाँड़े। सब जनी बैठे, हमारी बिटिया चले घर के काम करे। आई है बड़ी हमें काम सिखावे वाली भतार काटा लोग। हाँ अम्मा, चल हियाँ से। देखत हे छोटके, सासू अम्मा केतरा हमें सुनाई के चली गई, कौन गलती हम किहन? और नंदे रानी हमें देखा केतरा बोली टिबली बोली कि नैहर सासू गरियाई के गई है, कनो पहाड़ ढकेले कौन है थोड़ो कहे रहन, खाली खिरिये तो कहे रहन कि चलो हम बनाइत है, बैठ के सीख लियो। जाए दे बड़की जीजी, तो रोओ ना, चिंता ना करो। आज नहीं बिहान जब विदा कई के अपने बिटिया के यहाँ पठइहे भतारे के यहाँ ई ना, तब इन्हें पता चले बुढ़न चौक है, तो वरहन पर वरहन पइहे ई, अब बिटिया पाए बिलनक मारो नैहर सासुर गरियाई जाई, तब एहसास होए इन्हें कि अगर हमार बिटिया कोनो गुण ढंग सीख लेहे होत, तो ई गति काहे होत? उनके ससुरे में लात थोड़ो लागे, ई मार के खियत दिन जइहे बड़की जिज्जी, यही नैहरवे में ही उनके ठेकान लागे। जाए दियो, अरे बड़की जिज्जी, हमार तो इतना जरा कचाई गया है कि का बताई तुमसे। यह मना कहत है कि ससुइयो के नंदियो के दोनों मिली के खून कइ देई। का बताई बड़की जीजी, ई ससुइया नंदिया हमार रोज संझा सुबेरे दोपहरे तीनों जून कुट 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 किट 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 मारे खइया से मचाए रहत है। यह मना कहत है ई कि चली जाई नैहर में 2-4 रोज घूम टहरी आई, तनका जुआन होइ जाए। लेकिन का करी, ई बुढ़िया भतार काटी नंदिया एक्को दिन खरती डोले नाई देत बड़की जिज्जी। का बताई, एकदम करेजवा हमार पाका कइ दे बाय, बोली टू बोली, बोल बोली के, बोल बोली के। ऐ का बताई छोटका, तुहे तो वही 2 महीना आए भय, तहारे तरह चुकचाई गए। और हम तो आज 10 साल से यह घर मा खटत ही, कौन हाल हमार बीतत है, उ तो हम जानित है। एकदम नौकरानी से बेहद हमारी जिंदगी किहे है। कहियो नाई है, का मजाल है कि कहियो होली, दिवाली, पंचमी, रक्षाबंधन, कहियो हम नैहरे चली जाई। कहियो दुखे बरामे अगर चली गएन, खड़ेन गोड़े जाइत है, खड़ेन गोड़े वापस आइत है। का मजाल है कि अपने नैहरे हम 2-4 घंटा रह पाई। हमारा करेजवा एकदम से कचाई गे बा। का हाल हमार बीतत है छोटका, उ तो हम ही जानित है। जब तू 2 महीना में इतना कचाई गयू, तो आज 10 साल से हमरे ऊपर का हाल बीतत है, उ तो हम ही जानित है छोटका। जाए दे हमार बड़की जिज्जी, रो ना, रोइबू तब मूड पिराए और चिंता टेंशन ना करो। का करा जाए, जब अपने सबके नसीब में ही ऐसे सासु नंदी बदा रहा, तो वही मिली गए, का करा जाए। अपने सब घर मर्दो नास काटे भूजे लायक है कि उनका महतारी बहिन के आगे चलत नहीं, उनके मुँह मा दही जमाई रहत है कि अगर अब अपने महतारी बहिन कहिया बोले ही, जवाब दिए मिनहा करे, तो चारी गारी वो सब पावे। अब का करा जाए अपने सब बड़की जिज्जी।